जय हिंद दोस्तों, आज हमने एक बीएलओ मित्र पे एक छोटी सी कविता लिखी है जो वोट की जागरूकता पे है। बनेन बीएलओ जब से हम, बनेन बीएलओ जब से हम, गाँव भरे मा दौरे दौरे घूमी थी। के जवान भवा के मर गवा, हम इनसे उनसे पूछी थी। जेसे पूछी उ कुछ न बोले, जेसे पूछी उ कुछ न बोले, दूसरे केहू बोले लागत है। और जे जिंदा है उका मुर्दा बताइ के वके वोटर लिस्ट से नाव कटावे लागत हिन। ना दिए केहू आधार कार्ड, ना दिए केहू आधार कार्ड, ना केहू फोटो खिंचावत है। और पहिलवा तो दिन रहा है, और हमार आवा नहीं वोटर कार्ड, यही कहि के सबही हमका हड़कावत है। लेहे 1000 जने के लिस्ट, हम गाँव में इधरे उधरे दौरी थी, और दादा नई बहुरिया आई तो नाय है, हम उनसे जैसे पूछी थी। सुनते बहुरिया के नाव दादा एकदम सिर्रियाए गए, काहे पूछत हो हमरे पतोहिया का? वो यही कहि के हमका एकदम गुस्साए गए। हम कहा कि दादा, यस समझत हो, यस कौनो बात नाय है। और दादा कहिन कि भलमनसी यही में है कि तू हमरे द्वारे से सीधे चले जाओ, सिर्रियान काहे खड़ा हो और घर मा घुस आयो, अब तू सीधे बहिरे चले जाओ। दादा कहिन कि का गाँव भरे के मनई मर गए हैं जो तू हमरे पतोहिया का पूछत हो? और जल्दी भागो, जल्दी भागो, बरुआर तरह तू काहे हमरे आंगन में खड़े हो? जबले उनका दादा के समझाई समझाई, तब तक सुपरवाइजर के फोन आइ गवा। जब तक हम दादा के समझाई, तब से ऊपर सुपरवाइजर के फोन आइ गवा कि 50 फारम जमा करो शाम तक, ई कहि के हमका उ हड़काए गवा। अब हम सुपरवाइजर का दी जवाब कि दादा का समझाई कि 10 फारम है हमरे पासे, अब हम 40 फारम कहाँ से लेके आई? और सब कर्मचारी मनावे एतवार के छुट्टी, हम पोलिंग बूथ पे जाई थी। सब कर्मचारी मनावे एतवार का छुट्टी, सब कर्मचारी मनावे एतवार का छुट्टी, हम ठंडी में पोलिंग बूथ पर जाई थे। और तुहू लोग मिलो अपने बीएलओ से और बढ़वाओ आपन वोटर कार्ड में नाम, डाओ वोट। अबसी तोहें हम बताई थी, अबसी हम तोहें बताई थी। वोट डाओ है बहुत जरूरी, ई है तोहार अधिकार। और बनवाओ वोटर कार्ड और करो मतदान, ई है तोहार अधिकार। सबसे पहिले देखो वोटर लिस्ट मा है नाव तोहार की नाय। पहिले देखो वोटर लिस्ट मा है नाव की ना है तोहार। अगर ना हुए वोटर लिस्ट मा नाम तो मिलके बीएलओ से बनवाए लेओ आपन काम। और एक ठी फोटो और एक ठी आधार कार्ड के फोटो कॉपी, एक फोटो और एक फोटो आधार कार्ड के फोटो कॉपी अपने बीएलओ का दइ दियो। भरवाए के उनसे फारम, रिसीविंग एक उनसे लइ लियो। भरवाए के फारम उनसे, एक रिसीविंग उनसे लइ लियो। एक आधार कार्ड के फोटो कॉपी और एक फोटो अपने बीएलओ का दइ दियो और भर के फारम उनसे भरवाए के रिसीविंग एक उनसे लइ लियो। बस बन जाए तोहार वोटर कार्ड। दिल्ली, बम्बई, सूरत, बम्बई चाहे जहाँ जायो और वोट डाले के समय पे जरूर, जब परे लागी विधायकी के वोट, तो दिल्ली बम्बई से वोट डाले जरूर आयो, वोट डाले जरूर आयो। ई है मताधिकार। तो दोस्तों, आप सबको पता ही होगा कि हमारे विधानसभा में विधायकी का चुनाव होने वाला है हमारे उत्तर प्रदेश में, तो वोट डालने जरूर आइए। ये हम सबका अधिकार है, जो अधिकार चाहे कोई अमीर हो या गरीब दबके का हो, सबको एक ही अधिकार है एक वोट डालने का। तो वोट डालने जरूर आइए। ये एक छोटी सी कविता थी जो एक वोट जागरूकता पे है, जो हमारे छोटे लोग नहीं समझ पाते हैं और वोटर लिस्ट में नाम कट जाता है तो उसको नहीं बढ़वा पाते हैं। तब वोट डालने के लिए सबसे ज़रूरी है वोटर लिस्ट में नाम। अगर नाम नहीं रहेगा तो आप लोग उस पे वोट नहीं डाल सकते हैं, पोलिंग बूथ पे नहीं जा सकते हैं। इसलिए अगर जिसका भी वोट ना हो, वो अपने बीएलओ मित्र से, जो आपके क्षेत्र के बीएलओ हों, उनसे मिल करके अपना वोटर कार्ड में नाम बढ़वा लीजिए, तब आपको वोट डालने का अधिकार मिल जाएगा, जिसकी प्रक्रिया बहुत ही छोटी है। एक अपने बीएलओ को दे दीजिए और एक फार्म भरा जाता है, उसको भर दीजिए बस। दोस्तों, ये हमारी पहली कविता थी। ऐसी ही कविता आती रहेगी हमारे अखिलेश कुमार पोएट्री चैनल पे, जिसको सब्सक्राइब करिए और जिससे हमारा मनोबल बढ़े। हम अच्छी अच्छी कविताएं लाते रहेंगे। अभी चुनाव पे बहुत सारी कविताएं लेके आएंगे हम, जैसे प्रधानी, जिला पंचायत, विधायकी, सब पे हमारी कविता आएंगी। लेकिन ये हमारी पहली कविता थी, इसलिए आप लोग इसको सपोर्ट करिए और शेयर करिए, सब्सक्राइब करिए चैनल को। जय हिंद दोस्तों।